अपने भाई बहन के ताई कपड़ा कहाँ से लइके गई? कहाँ पाइन इतना पैसा दुलहिन? अरे अंगनू क माई, हम एको पैसा दुलहिनिया के नाई दिहन है, हम नाई जानित कहाँ पाइन। अब हमरे समझ में आवा, जरूर हमरे बेटा कहियाँ लूट के लइ गइन होए। पतोहिया, अरे हे पतोहिया। का हुआ अम्मा? कहो दुलहिन, अतना पैसा हम तुहें दिहे नाई रहन, तो तू कहाँ से अतना सामान लइके अपने नैहरे गयू? कहो अंगनू भगवती के लूटू, तू तो नाई दिहो अपने नानी कहियाँ पैसा? हाँ? नाही, नाही माई, हम नाई देने इन्हें पैसा। हे सासू अम्मा, तू चिंता ना करो, ना तहार बेटवा हमें पैसा दिहिस है और ना ससुर जी हमें पैसा दिहिन है। तू अतना पैसा पायू कहाँ मोटकाऊ? हे अम्मा, हमार पप्पा ना मिठाई और कपड़ा पहले से लाई के धरे रहे, उन्हें अपन इज्जत बचावे के है ना। अच्छा, अच्छा, ठीक है, चलो खाना बनाओ, हमरे भूख लाग बाय। अरे काहे अंगनू क माई, और पतोहिया जलील कइ लियो, कुछ और पूछ जाँच लियो, काहे भुखाए गयू? हे मालकिन, अतना नीक पतोह पायू, अतना नीक रिश्तेदार पायू, तब्बो उनका कदर नाई करती हू। बस खाली हाय पैसा, हाय पैसा, वही पैसा का रट लगाए हयू। हमार तो मना कहत है ना कि तहार खटिया बिस्तरा यही पैसा के बनवाई देई। हाँ? अरे हे अंगनू क माई, कहा जात है ना कि इंसान मुट्ठी बांध के पैदा होत है और हाथ खोल के चला जात है, सब धन यही धरा धरा रह जात है, कुछ साथे जात नाई है। अगर कुछ जात है साथे ना तो तहार नीक करम, जौन मनई से तहार मेल व्यवहार रहे, बाकी कुछ ना जाए, जौन हाय धन हाय धन रटे है यू। अच्छा, तो तहार कहे के मतलब है कि हम अपन घर खोल देई और सब धन लूट लई जाए, हैं? यही तो कहा चाहत हो? नहीं, नहीं सासू अम्मा, तू अपने खजाना में यहाँ ताला मारे रहो, हमें तहार खजाना नहीं चाहिए। हम जाए थे सबके ताई खाना बनावे, आइ जाओ सब खाए। अरे हे माई, काहे यही मेर करती है यू? अरे बेटवा, भाई तू और तहार बाप कुछ नाई जनते हो, एक एक पाई जुटाओ तब जाए के इतना धन बटोर मिलत है। इनके बाप का का करे के है, उनके खाली बिटिया बिटिया हैं, कौनो लड़के तो है नाई कि जौन उन्हें ताई मरी हैं, तो इन्हीं सबके पाछे कुल लुटावत है, लेकिन हमरे एक ठो बेटवा है, हम थोड़ा ना लुटाए पाए वैसा है। अरे हे अंगनू माई, पूरा दुनिया बदल गए, लेकिन तू नाई बदलियो। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, लेकिन तू अबहे ना जहाँ रही वहीं के वहीं रह गयू। तुम्हें खाली बिटिया और पूत में यहाँ भेदभाव करे के है। यहाँ बिटिया इतना आगे होइ गई है, देश चलावती हैं, लेकिन तू कभो ना सुधर पाओ। गंवार रहियो और गंवार हयू और गंवारे रहबो अंगनू माई। हे मलकिन, तू चिंता ना करो, सब ठीक होइ जाए मजे मजे। अरे मालिक, का ठीक होइ जाए? अरे हमार बिटिया कतनी चिंता में रही, कतने परेशानी में रही। बताओ, एक औलाद कहिया ना महतारी से बढ़ के केहू नहीं समझ सकत है। अरे हे भैया भौजी, तू दोनों जने काहे चिंता करत हो? आखिर में यहाँ बिटिया अपन सुखी है ना, खाली यही तो नाई कुछ दिया चाहत हिन, तो हमें सबका कौन जरूरत है बिटिया के धन खाए के यहाँ? हम सब तो वैसो बिटिया के घर के पानी नाई पीत है। अरे हे देवर बबुआ, हमें तो लागत है ना कि रिश्तेदार ठीक नाई मिले, धन के बहुत लालची है। हे भौजी, धन का लालच केकरे अंदर नाई है, केहू का तनिका ज्यादा है और केहू का तनिका कम है। अरे तू एकदम सही कहत हो देवर बबुआ, के जान समय के साथ ही हमार समधिन सुधरिन जाए। हे भैया भौजी, तुमसे दोनों जन से एक ठो बात कहवैया हयन। कौन बात छोटकनू, बोलो। अरे हे भैया, दोनों बिटियवन ताई ना हम रिश्ता देखेन है, जौन अपने वही बगलिया गौवा है, बड़ा नीक बियाह है वही गौवा में यहाँ। ई का कहत हो झगरू भाई, ई तो बहुत बढ़िया बात बतायो। अरे भैया, बहुत नीक हमका लाग रिश्तवा, तो हम बातो चीत कर लिहन है, और धन का लालची तो तनिको नाई है भैया, बस खाली कहत है अपने बिटिया कहे एक जोड़ा में यहाँ विदा कर दियो। हम वही लागे दोनों बिटियन का बियाह तय कर दिहन भैया, बातचीत कर लिहन है। अरे भैया, जौन हमें लगे पैसा रहा, वो तो बड़की में खर्च कर दिहन, खाली अब हमें लगे बचत है जौन 10 लाख रुपया है, तो हमार मना कहत है कि 5 लाख चमेलिया में यहाँ खर्च कर दी और 5 लाख बसंतिया में यहाँ, और जो एक साथे कइ दीन जाए ना तो सस्ते निबुक जावा जे, नहीं तो मजे मजे ना बहुत महंगाई बाढ़त है, निपकाए ना मिले। हाँ चलो ठीक है भैया, अब बिहान सबेरे तैयार रहो, चले के उनके घरे। ठीक है भाई, हम तैयार रहब। अरे हे दीदी उठाओ, खाना बनी गवा है, चलो खाए लियो। हाँ हाँ छोटका, चलो परसों आइत है। का भैया, हाली से बैठो, चला जाए, बहुत देर हो जाए नाई तो। अरे हे देवर बबुआ सुनो। का हुआ भौजी? अरे भैया, तनिका देख सुन लिहो, अच्छे से परख लिहो, नहीं तो कहूँ मोटका बिटिया के निहाई ते दोनों बिटिया फंस जाए, परेशान होए जिंदगी भर। अरे भौजी, तू तनिको चिंता ना करो, बहुत नीक रिश्तेदार है, तनिको दुख तकलीफ ना होए बिटियन का यहाँ। हे झगरू, तनिका अगवा स्कूटरवा ले चलो हो, तो वहीं के बैठी रोडवा के, हियाँ से ना बैठबे हम। ठीक ठीक भैया। हे काका, हम जाए ना देबे बप्पा के यहाँ लइके, हाँ। हाँ हाँ काका, हम दोनों बहन बियाह ना करब आपन। अरे हे अम्मा बप्पा, ओ काका काकी, हम दोनों जनी आपन बियाह ना करबे। हम दोनों जनी आपन जिंदगी रद्द ना करबे, जैसे हमरे दीदी के रद्द होई गवा कि एक एक पैसा के बिना तरसी हम दोनों जनी। जब हम सबका कौनो चीज के जरूरत हुए तो अपने बूढ़ा के आगे हाथ फैलाई तब जाए के मिले। अरे हे अम्मा बप्पा, हम यह नरक में यहाँ ना जावा चाहित है कि बिना मांगे कौनो चीज मिले ना। अरे कुछ खाए पिए के हुए तो वह मांगो तब भी मिले। हम यह नरक मा ना जाब अम्मा बप्पा, हम्मा बचाए लियो। अरे कम से कम प्यार से मिल जाए तो वह नीक है, लेकिन मांगे ना मिले तो बताई दो, ई जिंदगी कैसी जिंदगी है, नरक तो है। हे काका, हम दोनों बहन नौकरी करा चाहित है, अपने पैर पर खड़ी हुआ हे बिट्टी, तू दुनो जनी काव कहत हउ? अपने गाँव में केहू बिटिया नौकरी करत है, जौन तू दुनो जनी करबाओ? हे बच्ची, भाई साहब के लगे पैसा कहाँ है ज्यादा? तोहरे सबके बियाह भरे के बचाए है, अगर वह पैसा तोहरे सबके पढ़ाई में लगाए देहें, तो बियाह तोहर सबके कैसे करिहैं? हे काका, तू ओकर चिंता ना करो, जहिया हम सब कमाए लगबे, नौकरी पाए जाबे, तहिया अपने बप्पा कहिया ओसे ढेर रुपया दे देबे कि हमार सबका धूमधाम से बियाह कर सके। अरे हाँ बप्पा, हमें दुनो जन का पढ़ाई दियो, हम दुनो जनी रात दिन मेहनत करबे, तहार पैसा व्यर्थ ना जाए और ना हमार सबका मेहनतिये व्यर्थ जाए। जरूर नौकरी हम सब पाए जाबे। अरे हे बप्पा, हाँ कह दियो, मान जाओ हमार कहा, तोरे हाथ जोड़ित है, हम सब एक दिन बहुत बढ़िया नौकरी पाइबे बप्पा, ओइ दिन तुहें गर्व होए कि हमार बिटिया इतना होनहार हईन। अरे हे अम्मा, तू समझत हो हमार सबका बतिया? तुहिन कह दो बप्पा से कि हम सबका पढ़ावे के हाँ कह दिए। अरे अम्मा, समझाओ ना। अरे हे मालिक, हमार दुनो बिटिया सही कहती हईन। एक ठू का तो बियाह गवन कइके ओके जिंदगी नरक बनाइन दिहन। उ एक एक रुपया के मोहताज बाय बेचारी। अरे ओके दुख भरी जिंदगी तो अपने आँखी से देखते हैं, अपने यह दुनो बिटियन के जिंदगी नरक नाई बनावा चाहित है। अब का यह दिन देखे के बचा है? हमें विश्वास है कि हमार बिटिया जरूर एक दिन बढ़िया नौकरी पाए जइहैं। हाँ कह दियो हो मालिक। हे भैया छोटकनू, जाओ स्कूटर घर में खड़ा कइ आओ तो, हमें ना जाए के फिर बिटियन के रिश्ता ताई। हे बिट्टी, तहार बप्पा तैयार है तोहर सबका पढ़ावे लिखावे ताई। हाँ बिट्टी, हमें सबका पूरा विश्वास है तोहरे सबके ऊपर। हे बिट्टी, लेकिन एक बात का हमेशा ध्यान रखियो कि यह गाँव में है ना कि अपने बिटिया पतोह के पढ़ाव लिखावत नाई है, नौकरी नाई करवावत है, तो बिटिया अपने बप्पा के इज्जत के ध्यान जरूर रखियो। हे बप्पा, तू तनिको चिंता ना करो, हम सब तोहरे इज्जत का हमेशा ध्यान रखब। ई ना सोचो कि हम सब बिगड़ जाबे बहिरे जाए के। हम सब है बन के कुछ अइबे बप्पा, अपने पैर पर खड़े होके अइबे, तहार पगड़ी कब्बो ना उछलबे। अरे हाँ बप्पा, विश्वास करो अपने दुनो बिटियन पइहाँ, तहार इज्जत बढ़इहैं, तहार इज्जत कब्बो ना घटइहैं। अरे भैया, ई का करत हो तू? हाँ, ई कौन इजाजत दियत है? हाँ, हाँ, जेठ जी, काहे इनके सबके बाती में यहाँ आवत है? अरे हे छोटका, जानत है, हमें दियस जमार गाँव पटीदार नात बात केहू से मतलब नाई है कि क्या काऊ कहत है। अगर हमें मतलब है ना तो अपने बिटियन से मतलब है कि वही कहिया अपने पैर पर खड़ी होइहैं, उ दिन हम देखी। हे बिट्टी, अपने माई बाप के जीव मा ना जौन बेटवा और बिटिया में फर्क नाई है ना, ओका हमेशा जगाए राखियो बिटिया। आए, हमें सबका हरदम गर्व रहा है कि तू सब है हमार बिटिया नाई पूत हुआ। हे बिट्टी, हमें वह दिन का इंतजार है, जौने दिन तू सब अपन सपना पूरा करबो, अपने पैर पर यहाँ खड़ी होबो, वह दिन यह जान जाओ कि पूरा गांव हमार नाव हुए। और जे हमरे बिटियन पर यहाँ हंसत रहा ना, ते जाने कि देखो, इनके बिटिया कौनो पूत से कम नाय हईन। वह दिन अपने बिटियन का खूब धूमधाम से बियाह करबे, पूरे गांव के मनइन का यहाँ नेउतबे, पूरे जवार के मनइन का नेउतबे कि आओ हमरे देखो बिटियन का यहाँ, कतरा होनहार बिटिया हिन हमार। अरे हे बप्पा, नात बात गांव देश जवार के मनई नाई, पूरे जिलन मनई गर्व करिहैं, तहार बिटिया तना लायकदार हईन। अरे हाँ बप्पा, सब यही कहे कि अगर बिटिया हुए तो इनके निहायत हुए। अरे केहू के 10 पूत ना हुए, लेकिन इनके से एक ठो बिटिया हो जाए। हे मालकिन, बिटियन के जाए के तैयारी करो और हम जाई तनका चौराहे पर से कुल सर सामान ले आई खाए पिए वाला। बिटिया हमार जइहैं तो हुआँ काव खइहैं पीहैं। हाँ मालिक, बिटिया हमार इतना दूर पढ़े जाते हैं तो हरदी, नून, तेल, मिर्चा सब तो दिए के परे, आखिर काव बनइहैं खइहैं। तो माई, हम तो तहार मदद करीत है। हाँ, हाँ माई, तनिका तू कहिया कुछ हलुक काम परे, आ जब हम सब करवाए लेबे तो। चलो, चलो बिट्टी, चलो। हे मालिक, हमार तहरे घर में कौनो रोवा रोजी नाई है। आ तहार भाई जौन है ना, घर के मालिक है ना, तो अपने वाली करत है, अपने बिटियन के सोचत है, और हमरे एक ठो बेटवा है, ओका नाई सोचते है। हमारे बेटवा सरकारी स्कूल में है, प्राइमरी में पढ़त है, सस्ते स्कूल में है। अरे का हमरे बेटवा के नाई बढ़िया स्कूल में पढ़ावे के चाही? हे मालकिन, तू तनिको चिंता ना करो, जौन हमरे भैया के आँखी में है पट्टी बांधा है ना, एक दिन जरूर उघरे। अपने बिटियन कहाँ जौन विदेश पठवत है पढ़े के ताई, जज बनइहैं, कलेक्टर बनइहैं, डॉक्टर बनइहैं, उ एक दिन जानते हो कुछ ना बनिहैं, सब मुँह करिया कई कई है, मुँह करिया कई कई। हाँ? उ दिन ज्यादा दूर नाई है, सब सामने हालिन में यहाँ आए। भगवान करे कि ई दिन हाली आवे और ऐसे हुआ जैसे तू कहत है। अरे हमार बहिनिया फोन किया है, लाओ देखी काव कहत बाय। हेलो, हाँ बिट्टी। अरे नमस्ते दीदी, नमस्ते। खुश रहो बहिनी, और बताओ का हाल चाल है? ठीक बाय दीदी, आपन हाल चाल बताओ। हमारा ठीक है बिट्टी, और बताओ पढ़ाई लिखाई कैसे चलत बाय? अरे दीदी, पढ़ाई हमार बहुत नीक चलत है, और अगले महीना में हमार पेपर हुए वाला है। अरे बिट्टी, तो बहुत बढ़िया बात है कि पेपर हो जाए तो हर हाली से पास हो जाओ। हे बिट्टी, मन लगाए के खूब पढ़ो, माई बाप का सपना कभौ ना तूरो। हे दीदी, हम दोनों बहिन तो मन लगाए पढ़ते हैं, लेकिन तुसे एक ठो काम रहा, वही ताई तोरे लगे फोन किहन नहा। बोलो बोलो बिट्टी, कौन काम रहा? अरे हे दीदी, तू इतना पढ़े लिखे हयो, तो काहे नहीं आगे पढ़ती हुआ है? हम सबे तहार दाखिला करवाए दिहन है मास्टरी के नौकरी में यहाँ, तो तुहू पढ़ाओ अब। अरे बच्ची, ई का कहती हयो? और उतना पैसा तू सबे कहाँ पायो? ए दीदी, तू ओके चिंता ना करो, बस खाली अपन पढ़ाई पूरा करो, मन लगा के पढ़ाओ। वैसे तुहे बूढ़ा बुढ़ऊ के आगे हाथ फैलावे ना रहा है और जीजा के आगे, और तुहे सब देतो ना है पैसा। अगर दइ दीन करे ना तो तना दुख ना हुए, तो तुहू अपने पैर पर खड़ी हो जाओ, कम से कम अपन खर्चा तो चलाइबो। अरे बिट्टी, हम तो शुरुए चाहत रहन कि अपने पैर पर खड़ी होई, अपन खर्चा तो कम से कम चलाई, केहू बोझ तो ना बनी। लेकिन अम्मा बप्पा के मुँह देख के ना हम बियाह गौन कइ लिहन आपन, नाय पढ़न आगे। हे दीदी, अबहीं ढेर बिगड़ा नाई है, कौनो अबहीं समय नाई चला गया है। बस तू खाली अपने पढ़ाई पे यहाँ ध्यान दियो, दिन रात मेहनत करके पढ़ो, और हमें विश्वास है कि तू मास्टर का नौकरी जरूर पाई जाबो। अरे बिट्टी, हम पढ़े टाइम अपन जीव जान कुल लगाए देबे, बहुत मेहनत करबे, लेकिन बहिनी काव कही। अरे दीदी, तू कौनो चीज के चिंता ना करो, हम सब कुल मोही में यहाँ एडजस्ट कर लेबे। अरे हे बिट्टी, रखो ना तो केहू सुन ले ना तो फिर ढेर बिगड़ जाई। हाँ दीदी, रखो फोन। हमार अम्मा बप्पा हमरे दोनों बहिन के दाखिला करवाए दिहिन और हमरो करवाए दिहिन है। अब हम रात दिन मेहनत करबै, जौने से हमहू नौकरी पाए जाई, अपने पैर पर खड़ी हो जाई। अरे देखत हो, हमरे बूढ़ा से एको पैसा मांगो तो किस कराती हैं। हतना हम मेहनत करबै, जीव जान लगाए देबै आपन यही पढ़ाई के पीछे, लेकिन जरूर नौकरी हम करबै, नहीं तो हमार जीवन न पार हुए। इस घरे आई गए हैं हम। हे मलकिन, जतना पैसा बटोरे रहे बिटियन के बियाह के ताई, आज कुल खतम हुई गवा, एको पैसा नाई बचा। हे मालिक, तू तनिको चिंता ना करो, आज के 15 दिन बिटियन का पेपर है ना, जरूर पास हो जइहें सब जनी, और ओसे ढेर पैसा हो जाए। हे मलकिन, हमें पूरा विश्वास है अपने बिटियन पे यहाँ कि एक दिन अपने पैर पर जरूर खड़ी होइहैं और अपने साथे साथे अपने बाप का भी नाम रोशन करिहैं। हे मालिक, जाओ हाली से पैसवा लगाए आओ, बिटियन का हमरे बहुत जरूरत है पैसवा का, या तो लेट हो जाए उन्हें कुल का। ठीक बा मलकिन। अरे हे भौजी, तहार दिमाग खराब होई गवा है? आय, जौन कुल पैसा धरे रहे बिटियन के बियाह के ताई, वो उनके पढ़ाई में यहाँ लगाए दिहिउ। हाँ दीदी, अब बिटियन के बियाह का पैसा कहाँ पाइबो? अरे हमरे भैया भौजी का मत मारी है, जौन यही मेर करम करत है ये सब है, पूरे गांव के मनई हंसत है हमरे सबके ऊपर। ये सब जने कहत है कि बिटियन का अपने जज बनावत है, कलेक्टर बनावत है, डीएम बनावत है, एसडीएम बनावत है। कुछ ना करिहैं ये सब है। अब देखी तो कहाँ से इनके सबके बियाह करत है, कहाँ से पैसा लेके आई हैं। अरे हे देवर बबुआ, हे छोटका, तू सभे चिंता ना करो, वह हमार बिटिया हुआ, हम सभे उनके बियाह चाहे जहाँ से करब, लेकिन तोहरे आगे कबो हाथ ना फैलारब। अरे हे भौजी, कुल पैसा उड़ाए दिहिउ बिटियन के पढ़ाई में यहाँ, देखित है कि कैसे हमें सबके आगे हाथ ना फैलारबो, और बियाह कहाँ से करबो अपने बिटियन का। हाँ हाँ भैया, देख लिहो जब समय आए तब। चलो मलकिन, चला जाए यहीं से। हाँ हाँ, चलो हो, चलो यहीं से। आज के बाद साग सब्जी सब बंद कर दो, कुछ ना लेके आओ घर में। अरे हमार मति नाई मारिहौ ना, हमरे ढेर पैसा बाढ़ा है कि साग सब्जी लाई के घर में धरबे तबे सब खइहैं, इन्हें सबका खवाइब। हे भगवान, हमरे बिटियन के यहाँ जरूर पास कर दिहो, उन्हें एक ना एक दिन नौकरी जरूर देवाए दिहो भगवान। जब हमार देवर देवरान ताना मारत बाय, तो देह जवार के मनई तो मरबे करिहैं हम्मे। और इन्हें सबका एक दिन दिखाए दिहो भगवान कि बिटिया एक बेटवन से कम नाई होतिन है, उनसे चार गुना आगे होते हैं। हे अम्मा, हम जाइत है इलाहाबाद। अरे वो का करे दुलहिन? अरे अम्मा, हम मास्टरी का तैयारी करित है, एक साल होइगा हमें पढ़त, तो अब पेपर दिए के समय आइ गवा है, जाइब हम वह पेपर दिए। अच्छा, तो एकर मतलब तहार दोनों बहिनिया अपने साथे साथे तोहरे आँखी में पट्टी बांध दिहा हईन। हम्मे तो लागत है कि अपना दोनों बिलानी हईन, तुहू कहाँ बिलवावे लागी हईन। कहूँ नाई जाए के तुका, नौकरी सौकरी करे के जरूरत नाई है। हमरे सबके समाज में यहाँ बिटिया मेहरारू नौकरी नाई करतीन है। सासू अम्मा, काहे ना जाई? हाँ, जब कौनो जरूरत पड़त है पैसा कौड़ी का, सामान का, तो तोहरे आगे हाथ फैलाइत है, और जब हाथ फैलाइत है तो मांगे पैसा नाई मिलत है, तो कम से कम हम आपन खर्चा तो उठाइब। जब हम कह देन नाई जाए के तो नाई जाए के, यह चूल्हा चौका करो घर में और कुछ नाई करे के है, बहरे जाए जरूरत नाई है, पंख ना लगाओ उड़े ताई। हे सासू अम्मा, तुसे हम बतावे जरूर आए रहे तोहरे परमिशन खातिर, लेकिन अब हम तोहरे ये सहूरे पहिया ना तोहार परमिशन लेबे और ना तुसे बतैबे। हम खाली यह कहबे कि हम जाइत है पढ़े अपने बहिन के लगे। हे मलकिन, जाए दियो, जब पतोहिया इतना मेहनत किहे बाय, तो काहे ना ओका पढ़े देतिउ? तू चुपाई मार के बैठा रहो, ना तो तोहरा भद्दरा उतार लेब। लायक नाई है, तू चुपाई मार के भीतरी में चलो, काम बूत घर के देखो। हम जाइत है सासू अम्मा, तू चाहे हमें जाए देबो चाहे ना जाए देबो। अरे हे दुलहिन, जो एक कदम आगे बढ़ाइबो तो यह जान जायो कि यह घर से तहार कुल रिश्ता नाता टूट गवा और हमेशा के ताई। तू पूरे जिंदगी में यहाँ हमरे घर के डुड़ोही ना नाघ्यो, हमेशा के ताई अपन गोड़ निकारो। मैं मंजूर है सासू अम्मा, हम एक साल मेहनत किहा हयन, तो पेपर दिए जरूर जाबे। और रही बात तोहरे घर के ना आवे कहिया, तो हम कब्भो ना आई, तोहरे घर के अलंग पलट के ना देखब। देखत है अंगनू बेटवा, ये एकदम नगढिठ है, नगढिठ। देखत क्या चपर चपर बोलत बा, जैसे इनके बहिनिया हैं दोनों, वैसे यह बाय। अरे जाओ, जाओ मटकाओ, जौन जात है उतारे, जाओ उतारो, और हम अपने बेटवा के दूसर बियाह कर दिया बाय। अरे हे माई, काहे रिसियान हो, अब रिस छोड़ दियो। हे बेटवा, अब तो करब हम तहार दूसर बियाह, इन्हा मोटको कहिया कभो अपने घरे लइके ना आइब। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ये वीडियो यहीं समाप्त होत है। आगे यह वीडियो में का होए, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। और हमरे यह वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।